दुलहिन, हमार बतिया सुना तनी। ये तो काकी ही, का करे हमें बोलावत ही, कुछ जरूर मांगे खातिर बोलावत ही। हमार बूढ़ा जैसे सुनिहैं मांगे खातिर बोलावत, तैसे बरि जइहैं। का करत या पेड़वा किनारवा? घरा में गएन त अंगनवा में तोहरे बूढ़ा के बोले के तब आवाज आवत रही और तोहार ना सुनान, तो हम अंदरवा तक ना गएन कि तोहरे बूढ़ा मिल जइहैं तो उनके साथे हमें बोले बतलाए के परे, बैठे के परे। अरे काकी, यही थोड़ा पैरा वैरा डारा रहा ना, तो उहे पैरवा उठावत ही रहे, लइ जात रहे घुरवा में बहावे। ई कहत ही दुलहिन, तनिक हमरे मटर ना निकवाली धरी है, हमार मिक्सिया खराब ही, सिलिया पर जानती है ना दुलहिन, ये पीसा ना चाहती। बिजुलिया आवे, थोड़े मटरिया हमरे मिक्सिया का चलाए दिहे हो तू अपने मिक्सिया में। निमोना उमोना बनइबे हा का काकी? निमोना भात त बनबे करे, तनी मटर के कचौड़ी बनइबे। हाँ, यही के मारा सिलिया पीसे का ना है, हम आती यहाँ कि मिक्सिया में महीन पीस उठे, और सिलिया पर बहुत दरबर रहत है तो कचौड़िया फाट जात है। ए काकी, तोहरे ना पतोहन के लागी अंघाई नहीं, सिली से बढ़िया केह पा पिसात है। बल्कि मिक्सी में पीसे पर ना पनियही ही पनियही हो जाता, भूजे में बहुत टाइम लागत है। अच्छा चलो ठीक है, अब हम चलाए देइत ही, हमार बूढ़ा एहर ओहर कहूँ डुअले तब चलाउब, नहीं चलात ही। हाँ, जानती नहीं यहाँ मिक्सी उनके बिटिया का आए दीनी। कवन बिटिया मिक्सी देहे रही तोहरे? हम जानी अपने पैसा से लिहो हो। नाही, कानपुर वाली बच्ची पठाए रही मिक्सिया। ए, तू ना जान, तू पठाए रही ना तो रुपयवो ये पठवाए रही तोरे मर्दे से, पेटीएम से। हम सुने रहेन, हमका खुदे बतावत ही रही ही कि बिटिया हमार मिक्सी पठाए रही तो ओके पैसा देने। अच्छा, तो हम्मे ना बताए होइहैं, लेकिन हम्मे यहाँ ताना देती कि संभार के चलाओ, एक ठे बिटिया हमार पठाई दीस, तो घर में होइए, नहीं ना हुए। कहे का ना चाही दुलहिन, तोहार बूढ़ा ना अपने बिटियन में भेदभाव करत ही। जवन टहलिया बनाए के रहती, तो वहू के वे बखान कई देती, और बड़कनो जौन केहो रहत ही, वहू में उपदियाए के धई देती। न जानी अपने कोखियन में दुई मियर कैसे कई लेत ही। ई तो सही कहत यहा, हम खुदे परेशान हो जाए थी सोच सोच के कि अम्मा बड़की बच्ची छोटकी बच्ची में इतना भेदभाव काहे करत ही। लाई वही वो दलनिया में धई जाए, अब्बे जाती हुई है खेते वेते, तो हम पीस के दई दिया। हाँ, वह तो, अच्छा हम जाई ले आई। वह तो सोची कि काकी बस बिना काम में कैसे चल दी। इनके जब कुछ टहल परत है ना, तबे चलत ही। लेकिन एक बात यह है, ई तो बतिया सहीन कहत यह है कि हमरे नंदिये में हमार बूढ़ा भेदभाव करत ही। चली, घर में नहीं देख लेंगे ना कि इनसे बतलाने न इनके पीछे, तो हमार भद्दरा उतार देइहैं बूढ़ा हमार। फोनवा खराब है, नहीं मिलाई तो अपने शहर वाली बच्ची का। हमार छोटकी बिटिया बहुत बड़े घर में है, बहुत अमीर ही, परिवार के साथे नहीं रहत है। मर्द आपन लड़िका लइके रहत है, अच्छे स्कूल में लड़कन का पढ़ावत है, लिखावत है, बहुत रुपया वाली है, वह बहुत मान जान करत है हमार। हमहू वही का ज्यादा मानी थी। बड़की का तो हियाँ गाँव में कई देहेन के बाप, कुछ ना यह दलिद्दरिन, आए दिन यहीं टपकी रहत है। वका तो हम अठायो रोज फोन ना करा चाहित, बस एक ठी बेटवा से हारी यही बस। पाए लागी नानी। नानी नमस्ते। ओहो, शैतान का नाम लिहे शैतान हाजिर। जैसे इनके नाव लिहन तैसे ये नकहा पटहा लइके चली परी करिया ठाकर, करिया करिया लड़िका। हमार तो बहुत जीव कचाए गा, महीनवा में चार बार आवत ही। हाँ, नहीं तो हमार बिटिया कानपुरा में रहत है, उ नाय आवे पौते शहर कहर में। अब के लड़के इतने सुन्नर सुन्नर ग्वार ग्वार हैं, खेलावा जस मन का है। इनके लड़कन के तो नाक ही बरहा भया है। जाना नाला, कादू क नाला क नाव सुने हो, ये सुल्तानपुर मुसाफिर खाना के पास परत। जैसे उ हर महीना बहत रहत, वैसे इनके लड़कन के निकुरा बहत रहत। नमस्ते अम्मा। का है बरबराए लागू जुरते हमरे लड़कवन का देख के? ए, करिया हुए, गोर हुए हैं तब उहे लड़के, घिए के लड्डू टेढ़ा मेढ़, जेका भगवान ना दिहे हुए, वसे पूछा। बच्ची के लड़के तुहे बहुत नीक लागत है, कौनो बात नाहीं, हमें कौनो जलनी नाहीं ना। हमार खराब रहत है तो कहत ना करा हर घड़ी। नमस्ते, नमस्ते। आइ गयू, सुन लिहू, काहे ना बरबराई? अरे, एक ठो रुमाल उमाल इन्हन के बांधे रहा करा, हमरे घिना लागत है। हाँ, नहीं तो एतना नाकी बहात तोहरे लड़कन के, नकहा पटहा हमार लड़के ना रहे। देखत यहाँ, तू आज गरीबे घरे पड़ गयू तो चाहे जवन, ऐसे लाल लाल गाल टमाटर के असरहा। बेटवा तो सुन्नर हमार, बिटिये तो हमार, दूनो ग्वार भबुक के सुन्नरी। ऐ दमादवो ग्वार रहा ते करियाठा करियाठा कहाँ से पड़ गए? जरूर अपने आजी बाबा का परा है इन्हने, है नहीं तो। हमले आदि का कुछ न कहा, ना हमले बाबा ता। दानू नानी, वे दोनों जने बहुत अच्छे हैं। तो तोहरे माई जियरे जाना था ना, कितने अच्छे हैं। चला, अबहीं तो आए रहू 8-10 दिना पहिले बहिनी, फिर क्या चल दियो? ए अम्मा, बोलाए से आई थी, ना विश्वास होए तो भैया से पूछ ला। भैया बोलाए हैं, फोन के हैं, तब आए हैं, भौजी फोन की हैं कि दीदी हो गन्नवा छोले के मनई नाई मिलत, हाँ, चली आवा, तब आए हैं। घरे में फ्री नाई है, अपन करवाए के अपन गोहूँ, धान के टहल कई के तब तोहरे घरे आई थी। अपन कुल गन्ना छलाए के, कुल केर्रा पा कुछ मील पठाई के तब आएन हैं, समझियो? जब गन्नवा खातिर आई हूँ तो बड़ा नीक कियो, भले चली आई बहिनी। हाँ बहिनी, मजूरे नाय मिलत, हाँ मजूर का मजूरी नाय बाय, देबै का उनका रुपया पैसा सबका, यह ताय भले नीक के हैं भैया फोन कई दे हैं। दुलहिन के हैं वही हैं, काल कहत रही कि बड़की दीदी का बोलाए ली, वह तो जतनी गन्नवा है कुल अकेले छुआले डरी हैं, हमरे सब लाग जाबो हिम साथे। हाँ भौजिन कही कि बच्ची चली आवा, गन्नवा छुआले उठे नाई झुराए जाए, तनी घमवा तेज होए लागे, सींचे का परे फिर तमाम। अउ का है ना कि बच्ची मांगे रही ही कानपुरा वाली कि अम्मा थोड़ा गरम गुड़, वो ताजा गुड़ भेजवाए दू, चिमटा बनवाए दू, वो का कहा जात है गुड़ पपड़ी, वो बनवाए दियो। तो वह काजू बादाम कुल मंगाएन है, कुल रुपया वही में लाग गए, मूंगफली के दाना वाना, पट्टी वट्टी बनवाए के पठवे के गुड़ के, तो वही सब मा, अब का बताई, चली आई नीक कियो। अब काल ही उनके सुकलाइन के बेटौना जाए बच्ची के लगा, वहीं रहत है, तो काल गरम गरम बना रहे, जुरता डिब्बा में कई के जौन हाट पटवा है, वहीं में कई के भेजवाए देबे, तो घर में आपन खाए लेइहैं। कहाँ पावे शहर कहर में गाँव के चीज, थोड़े राब भी मंगाए बाटी। थोड़े गुड़ा हमहू का दे दिहु अम्मा। आई का बौरानू, तमाम गन्ना तोहरे होत है और तू गुड़ नैहरे से मांगा तू। वह तनी पैसा वाली हैं, शहर कहर में रहत ही तो उनका देब ज्यादा जरूरी है। चला ठीक है, ना दियो, और का। अरे दीदी, आई गई, बैठा, पानी वानी लाई। मामी नमस्ते। नमस्ते मामी। भौजी नमस्ते। ए मामी, ताना ताव बना है, बहुत भूख ला दिया है हमरे। करे सुनीतिया, त खा पानी ना खवा के लड़कन का चलते हियाँ आवते मान हड़िया हड़िया पियला लागत है। वैसे तोर लड़के दिन भर खात है। खवाए के तो लइके चली रहेन अम्मा, अब लड़कवे अतनी देर 2 घंटा होइगा बस मा बैठे, बसे वाला नहीं चलावत रहू छिंदी काटा। ज्यादा देर थोड़ा लागत है, जब पूरी सवारी भर ली तब चली, नहीं 5 मिनट के रास्ता है। और तनी दूर से पैदल मुड़े बैग धरे आवत ये लड़के भुखाए गए पैदल चले तो। तू हमरे लड़कन के खा पिए पे ही ना कहा करा, पेटवा भर खाबे करत है बस। ना ना, तोहार लड़के ना बहुत ज्यादा लीले बाझत हैं। हाँ नहीं तो। ए अम्मा, ऐसा काहे कहत या बच्ची के लड़कवन का? अरे हमार भैनी भैना है, जय दिन रहत है खाए ले जाना सौठी बाभन खवाई थी। कहा जात है ना एक भैने ना सौ बाभन बराबर, ना सौ बाभन ना एक भैने। चला खाब बनाए ही नेमाना भात और रोटी सब्जी सब है, साग। एनहन का निमोना उमाना ना दिहियो, एनहन का चटनी रोटी दे दा, वहाँ खाए ले। हमें तो चटनी भात चटनी लोती बहुत नीक लागत है। हाँ, चटनी भात हमहू का बहुत नीक लागत, चटनी भात दे दा। देखो कतना दलिद्दर है, हमरे बच्ची के लड़के आवत है, वह कहिए मेरे को ये नहीं खाना, मेरे को वो नहीं अच्छा लगता, और इनके चाहे रोटी उठाए के दे दे, वह पेल के बरबर करत हैं। ए अम्मा, यस काहे कहत यहाँ? लड़के हैं, वह शहर कहर मा रहत हैं, वह अपन मनमानी खरीदत खात हैं, रुपया पैसा वाले हैं। अब इनके सबके खबोए ले हैं, तो जवन पावत बेचारेन तवने खाए के पेट भरत हैं। ऐ लड़िकई में सबके भूख लागत है। हाँ, नहीं तो, ऐसा ना कहा, सब कुछ देबे, नमनवा काहे ना देबे, और काहे सब्जिया फब्जिया ना देबे? अरे काहे का देबू? खाए खाए पचाई लगइहैं हगि हगि यहीं। हाँ, मटर खइहैं तो हगि हगि के पचाई लगइहैं। ए भौजी निमनवा, तनी हमहू का दे दू भतवा। अब हमरे घरे निमवाना नाई बनत, बाजार के मटर त आवत ना, खेते में आप पपटा गिरा है, अब तैयार ही होत है। तो एक दिन आधा किलो लाई रहे, तो आलू मटर के सब्जी बन गए है। और निमनवा भतवा हमहू तनी खाबे, लड़िकनों का दे दू। अतना नाई हमार लड़के यहाँ खेते में चले जात हैं, अब छोट छोट नाई है कि यहाँ हगी हैं। हाँ बच्ची, चला, खा पिया, आराम करा। ए, हियाँ आराम करे बिना आए हैं, हमार बेटवा इनका बुलाए है गन्ना छोलावे बिना, तो तू आराम करे काती, खाए का दई दे, जवन होए बचा खुचा खाए ले और जाए गन्ना छोलाए। हाँ भौजी हो, का करे आराम करबे, सही कहा थी अम्मा, जाई खेतवे में चली जाई, भैया अकेले छोलत हइहें। अरे ना बच्ची, आज से छोला ना जाए। काल सबेरे तोहार भैया जइहें 4 बजे से पूरा पूरा काट के गिरइहें गन्ना, तो काल सुबेरे से छोला जाए। आज यही ता बोलाए कि बच्ची अइहें खाए पी के आराम कइ लेइहें, अपने घर से थकी हारी, तो काल ही से छोला जाए। 2-3 दिन में छोल उठे बच्ची, चला तू। तनी हल्का हाथ उठाए खाए पिए मा, जानियो, नहीं आटे ना अनाज, अब की कइयो चक्कर आई गए ये सब। चुप रहा अम्मा, तू फालतू काहे बोला थू? तू का करे खाए कुछ? अरे वह खेती किसानी वह करत है, आटा अब हमार काम है। अब तू का करे ये उम्र में इतना टेंशन ले थू फालतू का? और दो आँखी करा थू। यह बड़की उनके बच्ची के लइके आवत हैं, ऐसे भरी भरी थरिया में पानी डाल देते तो हंस के ले जात हूँ, गाय गोरू डाय आवत हूँ, कहत हूँ, "यह इनका ना नीक लाग।" और ये लड़के तो भुइयों में के दनवा बिन के खाए लेत हैं, इतना का भेदभाव करे का? तू हमार माई बने के कोशिश ना करा करा, हम तोहे साफ बताई देई थी, बच्ची के लड़के, बच्ची के लड़के, बच्ची के लड़के उनके गोड़े धोवन ना है, सब समझियो? इनका सबका खवावे में बजबू तो तोहार खपड़ा नरिया जवन है वह सब बिकी जाए। वह लड़के तो जाना चिरई आए टूंगा थी, खाबे ना करते बेचारे। जाए दे भौजी, तू ना बोला, ना लड़ जइहें, जवन कुछ होए तवन देखा जाए, माँ भाई भौजैया मनते हैं। जवन लायक हम ही हमका करबे करत है, जाइत है हम। चला खबो पनिया दे दे, फिर आराम कैली, काल्हिन से चला जाए। चलो लड़को मामी के साथे चला रसोइया में। आई गई दलिद्दर परिवार लइके, जैसे इनके लड़के आँखी से कुछ देखे ना रहते। यह दे दे मामी, वह दे दे मामी, वह। हमारे जन यहाँ भल भलवा में बहुत खवावे पियावे में बाझा थी। हैं, नहीं तो घर के बजट बैलेंस बिगाड़ देती। कहो लुटावन कम्मा, कैसे चिंता में परी है? अरे आवा, आवा जी, आवन कम्मा। तोरे बड़की बिटिया का देखेन, त चली आएन। बड़ी नीक बिटिया है, पूरे गांव में यहाँ एक बिटिया है, जौन अपने भाई का तरह साथ दियत है, और बिटिया तो बुलाए पर ना आवती। हाँ, आई ही अबहीं लड़कन कल के न कहा पटहा, हमरे बड़ी घिना लागत इनके लड़कन से। हाँ, नहीं तो करिया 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 ठायस, वही में नाक बत्ती अस जलत, बहुत नरक करत हैं लड़के। ए भैया बुलाए हैं, गन्ना छलावे के रहा, मजूर ना पावत रहे, तो कहे दीदिन का बुलाए ली। ए बहिनी, जब आप आई काम के खातिर, तो लड़कवन केकर भरोसे छोड़ी आवे? बूढ़ा बूढ़ा इनके बुढ़ाने होइहैं, के संभारे? अपन लिहे आई, आ तोहे का करे खाए? उनका लड़कन का ना हगावे का, ना शौचावे का, अपन लड़कन का पुना करिहैं, तू काहे घिनान जातू? ना छू तू और का? बिटिया से कौन अतनी नफरत? अतनी नीक बिटिया है, हार्ट बीमारी में कुल में सती हो जात है। हम तो कही थी, तोहार तो तोहार घर, हमरे घरे से बेटवे अगर फोन कर दिहे, "दीदी चली आवा," तो जुड़ते आई पहुँचा थी, आ कुली टहल कह के जात ही। इहे नाय न ये नैहरन मा, हमरे बहिन के गौवा मत बाटी, हमार बहिन बतावत रही ससुरे मा सबके आटी रहा थी। भगवान जांगर बनाए रखे, सुखी रखे एका। सुखी तो हमार छोटकई बिटिया है, हमरे दामाद जी होटल मा खवावे, सिनेमा देखावे, पिक्चर देखावे, काव काव उनके नाई, गाड़ी उनके। के फ्लैट वह लेहे यहाँ, और लड़कन का अपने पढ़ाए रहे इंग्लिश मीडियम में। अब कहाँ फुर्सत पावत ही हमार बच्ची आवे का? साल में एक आध बार आइ जाए, वह बहुत है। वह गर्मी में आवत ही तो तबो 10-5 दिन ना रुक पउती, लड़कन के अंधुआरी निकर जात है। हुआँ एसी कूलर में रहत है, आ यह मकान में उनके गर्मी लागत, हमार बच्ची खुदे ना झेल पउती तो चली जात ही। ऐसे जीव हमार तरसत रहत है। इनके का है, इनके तो जब बुलावा जब फाटी परत ही आइ के। एक बात सुना, वो एक तो दूर यहाँ और दूसरे जीव के बात होत। जवन जीव संगीत के है ना, वो जीव नाहीं ना। संगीत के जीव में दया धर्म है। अब बेरुखी बोली हमेशा बोली ही, कहू के एक टहली ना कह के दी। उनके राज में तुहू कौनो सुख ना पाऊ, खुद बनवत खाती रहू। लेकिन यहाँ आज रुपया वाली होइ गया है, तो दुनिया फरी डार नवावत, तुहू नवाए हा, कौनो बात ही नाहीं ना। जाइत है बे संगीत जानो खात यहाँ, अब संझा ले अउबे। हमका तो ई बिटिया बड़ी नीक लागत है। आए हाँ, अकिल बतावे, हम अपने बिटिया का कतना मोहाई थी हुआँ, रुपया पैसा कपड़ा लत्ता कुल हम पठवा करी थी। अब इनका दे दे 10-5 रुपल्ली, जाए जैसे इनके राम राम वैसे हमार दुआ सलाम। रोजे अउबू तो के तुहे भंडार दे। और फिर हमरे बच्ची के स्टेटस का कहा जात, बड़ा ऊंच है उनके। आ ये गरीबे घर मा है। हाँ, नहीं तो करी मजबूरी यही, नहीं तो बिटिया ही वे, तब उनका ससुरे में रहे ना। हम उनका जतना मोहानेन है शुरू से, हम उनका ससुरे ना जाए देत। हमहिन तो उनका उनके सास ससुर से अलग परदेस भेजवाएन है, तो वो एहसान मानत ही हमार बच्ची, आवत ही। कुछ दिन बाद। बहुत बहुत धन्यवाद दीदी, चली आई हमार गन्ना वन्ना छोली उठी, चली गए मशीन पर। हम तोहार भैया जइहें तो गुड़ बने तो भेजवाई देबे। केरवा पर से लइहें, घरा ना बने। बने तो घरे, जानियो, लेकिन इनका नाय देखे, ओका लखनऊ वाली, वो कानपुर वाली बच्ची का दिया। कौनो बात नाइन भौजी, जब जरूरत होए बताओ, हम आउब, जौन टहल न होए करवाए लेबे। भैया हमार अकेले है तो जाना हम उनके भाई होई, अगर भाई होई तो उनके मदद न करी? आखिर बहिन होई के अपने भाई का अकेल छोड़ दिया हो तो ना। जाइत है भौजी, ना हमार बूढ़ा बुढ़ऊ गुस्सइहैं, हमार बेगिया अगवा दलनिये में तब है, जाई टटवा के समय होइ गया। चला, गई तू फुर्सत पायो। इनके लड़कन से हमें बड़ी नफरत ही। अरे का फुर्सत पाए गए, कुछ ना फुर्सत पाए। हाँ, नहीं तो। अरे, एक बात बतावे का भुलाए गए। कानपुर वाली बच्ची फोन के रही, आवत ही, तब ये दीदी चली गई कि अम्मा उनके सामने हमरे लड़कन के बेइज्जती करत ही, तो हमें अच्छा ना लागत। फिर हम बोलब तो हमरे बच्ची के लागे कि हमार आउब ना नीक लाग, यही लिए कौनो बात ही नाहीं ना। जाई हम खाबा बनाए ले, पानी वानी पिए का मंगाए ली कुछ। ए, ई तो बड़ी अच्छी खबर सुनाओ, हमार बिटिया आवत ही। चला, तनिका हमरे आँखी का सुख मिले, जीव का तसल्ली मिले, जो हमार बिटिया आई गई। कितने दिन होइगा हमरे बच्ची का आए, आई ना। आज हमें तसल्ली मिले, हमार करेजे टुकड़ा आवत ही। सासू अम्मा, पाए लागी। अरे हमार दामाद जी आइ गए, खुश रहा, बने रहा। हमार बिटिया आइ गई कानपुर वाली। ए दुल्हन, ए भकलुआ, देख तोर दीदी जीजा आइ गए। नानी नमस्ते। अरे हमार नातिन आइ गए। अरे अरे, बहुत सुंदर या हमार नातिन, गुड़ुई जैसे। अब बच्ची, तू का पहिरे है? जींस टॉप पहिरे है? अब सूट छोड़ के जींस पा आइ गऊ। का करा, शहर कहर मा रहत हू, तो जे अमीर होत है, उ नीक नीक कपड़ा पहिरबे करत। अरे दीदी नमस्ते, जीजा नमस्ते। और बिटिया, आ बैठ जा, आ खटिया बैठा। ए नातिनिया आवे। अरे ना ना अम्मा, तोरे सांस के बीमारी है, तू लड़का का ना छू, नहीं कौनो दिक्कत हो जाए। बेटवा हमार एतना बीमार रहा, तब की गा है हियाँ से तू चुम्मा ले ले रहू। हम ओका भर्ती कराएन है, भाप वाप देवावे के पाएगा। बिटिया के हमरे ना हाथ लगाए। वैसे हमार लड़के हियाँ आवत है, धूरी माटी में बीमारे हो जात है। और तू तो एतना दिन से बीमार यहाँ, न जानी कौन बीमारी हुआ है। हाँ, नहीं तो। हाँ, वो तो है ही है। कौनो बात नहीं, हम उतर जात ही, तू सब बैठा खटियो, हम भुइयाँ बैठ जाई थी। नहीं कहीं खटियो ले आवा दुलहिन। पावे अपने करनी के फल बूढ़ा। एक बिटिया जवन तने प्यार से आवत है, तना करत धरत है, तो वके लड़िका इनका गन्हात है। आ इनके चलिहैं फैंस फुसियऊ के छुए का तरसैं, बैठे भुईं मा। हम पानी वानी लावत है अम्मा, उनका आवाज मार देवे, आवे लइके। ऐ पानी लावे का ले अबू, कुछु ना आया है पानी का। तनी उनसे जा कहि दे, दयालु से कि काजू कतली और छेना लइ आवे, समोसा, कोल्ड ड्रिंक का नमकीन ले अइहैं, और बच्ची जौन खाए पिज्जा बर्गर, वका चौराहा पे जौन रेस्टोरेंट खुला है, वहाँ से ले आवे। घर के कुछु ना दियो, गुड़ चीनी ना खइहैं वै सब। अतना तो रुपया ना होए अम्मा उनके पास। अरे नहीं भाभी, पैसा खर्च करने की कोई ज़रूरत नहीं है। आप गुड़ लाओ, गांव का ताज़ा गुड़ हमें बहुत पसंद है, और गुड़ ही लेने तो मैं आया हूँ। हम लोग तो कहीं बाहर जाने वाले हैं ना, तो ये कहने लगी कि चलो 1 घंटे अम्मा से मिल आते हैं और गुड़ उड़ बना होगा, ले आते हैं। तो वही खाने तो आए हैं हम। हाँ, हाँ, भाभी, वह गुड़े के ताए आएन है। तो लाओ गुड़ा खाई ले और लइ ले, थोड़न देर रुकबे। जात ही, मेरे सहेली के यहाँ बियाह है, यहीं तो वहीं जाए के रहा, तो तीनों जने आएन। लड़कवा कहाँ लाएन, ओके पेपर चलत है, वो अपने चाची के लगे हुआ है। फिर तू अपने देवरान से ही रिश्ता राखे लागू। आओ ना पापा, बैठते हैं, नानी हट गई। काहे का गुड़ उड़ खाबू बच्ची, हम मंगाए देइत है रुपया, हम धरे ही तोरे खातिर बचाए के। संगीत आए रही, गुड़ो बनवाए के धई दे तोहार। संगीत का बोलाए तोहार भैया गन्ना छलवावे खातिर, गुड़ उड़ बनवाए दी। मांगत रही थोरे गुड़ा दे दे अम्मा हमका, हम कहे नाही, हम अपने बिटिया खातिर रखे ही, तोका ना देवे। तो जवन माड़े मके उरहा है, खुरचन उरचन वह दई दे रहे हैं। हम कहे कि लइ जा अपन कठौता मके, चूर चूर बटवार के पन्नी में बांध के लइके गई। कुल गुड़ तोहरे था, खांड तोहरे था, और गुड़ पट्टी कुल काजू बादाम और लवांग इलायची कुल डार के बनवाए दे, खूब नीक नीक आइटम बनाए हैं तोहार भैया। तोहार भौजी पैक पैक के झोरा में धरे हैं, अब गाड़ी में तोहरे धराए देइथी। ये तो गलत बात है ना अम्मा, जब दीदी मांगत रही तो थोड़ा थोड़ा उन्हों के दे देउ, तो उन्हों के तो बच्चे हैं, कौनो बात ही नहीं ना, रोज आवे या साल भर में आवे, आखिर वो बड़ी ही। और पहली बात तो तोरे घर के काम में वही आवा थी ना, हम तो मुश्किल से पहुँच पाई थी। हाँ नहीं तो, ई गलत बात है, दे दे चाहे तू का। हाँ सासू अम्मा, जब आपके बड़ी बेटी इतना यह घर के लिए करत है तो ओकरे लिए आपके करे के फर्ज होत है ना। अरे भैया, उनका मंगतरी आदत है, हर घड़ी मंगते रहा थी। ऐ मांगत तो हमहू रही थी, का करबू? अच्छा आरती, जल्दी जल्दी काम बढ़ाओ आगे, बैठना है बैठो, नहीं तो सामान गाड़ी में रखवाओ, चलो, उनके यहाँ शादी के बारात का समय हुआ रहा है। त तनी देर ना रुकत जाबे, आज के रतिया जा बियाहवा कइके तब चली आऊ हियाँ। ना, ना अम्मा, रुके के टाइम ना है ना। तोहार भैया सामान कुल गाड़ी में धरवाए दे हैं, कहे कि गाड़ी के लगे खड़ा ही आवे मिले। अच्छा तो चलो, चलो भाभी चलते ही हैं, देखी थे अगर टाइम मिले तो वापसी में आप सबसे मुलाकात होए, नहीं तो चले जाबे, हमरे मीटिंग यह है। ठीक है अम्मा, जाइत है। चली गई हमार बिटिया। हाँ, करेजा फाटत है हमार। नातिन तनिको खेलावे का न पाएन। ऐ काव खेलावे का पाउबो? तुरंत डांट के अलग कइ दिही तू का कि हमरे लड़कन के बीमारी हो जाए छूबो तो। ऐ बड़की दीदी के लड़के, हमार लड़के रहत उनके ना बेरामी धरे जात है, नहीं का धरे रहत है। हाँ, तू दुई आँखी करब अब छोड़ दे, तनको कदर नहीं है तोहार उनके नजर में। हाँ, तोहरा कहे हम अपन बिटिया छोड़ देबे, जा तू अपन काम करा। वह दिन दीदी का नाय दिहु गुड़ा और इनके ताए तीन झोरा धरे रहू। अरे वही से एक झोरा दे देतू तो कौनो बात ही रही ही। तू तो राहु, तू हूँ आइ गया उनके जलनी करे का। अतरा कम तोहर मेहरारा करत ही, दिमाग खराब करत है। हमार बिटिया हमें जौन मन कहे तवन देबे। अरे तो बड़की दीदी के वो और के बिटिया आई, वो तो तोहरे ही। बकवा, आई राम रे। का होइगा अम्मा, का होइगा? आया मोरे रामवा, हथवा हमारा ऐंठिगा, गोड़वा ऐंठिगा। हाय राम, दहिनी अलंगिया गए। अरे मोरे रामवा, दुलहिन का बोलाओ। आया मोरे रामवा, का होइगा अम्मा तुहे? का होइगा? आया मोरी बहिनी, हमें लागत हमारा हथवा लकवा मारिगा, दिहू, कुल देवाई दिहू। ए अम्मा, कहा तो छोटकी दीदी का फोन करी, ऑनलाइन पैसा भेजाए दें। पैसा ना भेजाए दें, उनका कहि दा ड्राइवर से गड़िया लइके चले आवे। हुआँ कानपुर में बढ़िया बढ़िया डॉक्टर हैं। दामाद जी तो दिल्ली तक के मनई का जानत हैं, हमार इलाज पानी वहीं होइ जाए अच्छे से। और हमार बिटिया बहुत ध्यान दे, हम उनका तरह मोहाई तो वो हमें मोहात होइहैं। तनी कहि द्या, हाँ नहीं तो। हमार तो रिचार्ज खतम है, दखिनहा तू ही मिलावा जल्दी। हेलो, हाँ दीदी, अम्मा के लतवा मार के फालिस। हाँ। ई काव कहती है राम, का होइगा हमरे अम्मा का? हाँ दीदी, ये अम्मा रोवत ही, बहुत परेशानी, कहीं बच्ची के लगे फोन मिलावा। तो तोर सब मुँह काहे लखत हा? ले जा अस्पताल में भर्ती करावा, दवाई पानी करावा। ए बहिनी, हमें ड्राइवरवा से गड़िया पठाई के वहीं मंगाई ल्या, वहीं इलाज पानी कराई दे, हियाँ कौनो नीक डॉक्टर नाई है। तोरे भैया का तरी जानकारी नाई है, जनती नहीं रुपया पैसा के बड़ी तंगी है। ई का कहती है अम्मा? तोहरे हारी बीमारी में बुढ़ापे में तोहरे बेटा पतोह का करे का चाही कि हम बिटिया होई के करबे? जाना तू, तोरे ये बहुत रिसियइहें दामाद। दूसर बात ये है, हम जो अपने बूढ़ा बुढ़ऊ का साथे ना रहनी है, सेवा बर्दाश्त करे बिना, तो हम तोहार सेवा बर्दाश्त करबे? सेवा करे के होए तो कौनो बात ही नाहीं, तोहरे भौजी का हम साथे पठाई देबे, हुआँ अस्पतलवा में देखवाए तो देबू, और रुपयवो का दिक्कत ही दीदी। ए भैया, हियाँ के तरह पागल नहीं बैठा है कि दूसरे के महतारी बाप का सेवा बर्दाश्त करे और रुपया पैसा दवाई इलाज कराए। एक काम करे दीदी, 20-25 हजार रुपया पठाइन द्या इनके फोनवा पा, जइहें निकसवाए के ले जइहें, दिखाए दइहें सहरवा में। तोरे सब पागल वागल होइ गया, वही गाँव गएन, अतना खर्चा भा, सहेली के बियाहे में पैसा देहेन, और अब तीनों जने जात ही टहरे घूमे लड़कियन के लइके चारों जने, अब हुआँ खर्चा लागे, अब लड़कियन के मन तो ना मार सकित ना, बहुत मन है हमरे लड़कियन के बाहर घूमे के। ना, ना बिटिया, तू जा घूमा टहरा, रहे दे, हम ऐसे टेढ़ मेढ़ कैसे परी रहबे, ना ठीक होबे, हमार पतोह सरियारी के कौनो मेर करे, काटी द फोन इनके। ए अम्मा, कहती तो बड़की दीदी का फोनवा मिलवाइत, बड़की दीदी जरूर कुछ रहता निकरिहैं। ना, वह गरीब दुखिया कहाँ से पइहें रुपया पैसा? हाँ, नहीं तो कुछ न कहा उनका। ऐ ना रुपया पैसा पइहें, अइहें सेवा बर्दाश्त तो कइ लिहें महतारी यहू। और दूसर बात ये है कि बाद में सुनिहें तो रिसियइहें दीदी, उन्हों का बताई दे द्या। तू ठीक कहतिया, मिलाए दा फोन बड़की दीदी का। हेलो, अरे बड़की दीदी, नमस्ते। नमस्ते। काहे रोवत हो भौजी? का होइगा? अरे राम, हमरे घर में का होइगा? अरे दीदी, अम्मा के फालिस मार गा, दहिना हथवा, दहिना गोड़वा ऐंठि गा है। हाँ दीदी। अरे या हमारी अम्मा, का होइगा हमरे माई का? हे सुनता, हमका जुरते पहुँचावा हमरे घरे। हाँ दीदी, चली आओ, जल्दी से चली आओ, हम बहुत घबरात ही। तुहिन हमें हर मुसीबत में आए के उभारत हू, अब तुहू आवा। हाँ बहिनी, चली आवा। अरे हम तुरते आवत ही, हम बस के इंतजार न करब, ये आज घर है यहाँ, अब्बे पहुँचाए देत है हमका। ठीक है दीदी। देखियो, तू धने पा लोभात हू, और वह कैसे जवाब दी, और ये कैसे कहा थी? हाँ बेटवा, हमार बड़की बिटिवा भले नीक है, अब्बा देख्या, कहूँ न कहूँ से रुपया पैसा के इंतजाम कइ देइहैं वे। अरे या हमार मैया, ई कैसे होइगा? अब तो तोहार गतिया भई जाए दहिया के। अरे मैया रे, ई का होइगा? भैया रे, लई चल अस्पताल, जुरते लई चल। हाँ बच्ची, पता नहीं कवने करम के सजा देहे भगवान। ए भौजी, अम्मा कपड़ा लत्ता एक झोरा में धरा, लइके जाई अस्पताले हम इनका। ए दीदी, रुपया कौनो नाई है, कहाँ लइके चला जाई? छोटकी बच्ची से ना बात किया है, वो पठाई देइहैं रुपया, अब तो ऑनलाइन आ जात है। वो हमरे लेखा मर गई आज, उनका घूमे जाब ज्यादा जरूरी है। महतारी के जीव का कहत ही हम घूमे जात है, हुआँ खर्चा लागत, हम का दे दे। तू चिंता ना करा भैया, तोरे जीजक लगे बा रुपया। जमीन वाले का दिया जात रहे बयाना, खेत लिखावत है ना, तो वही खातिर हम अब फोन किहे देई थी, वो रुपया न देइहैं। अब वैसे वो एम्बुलेंस का फोन करत है, बहरे खड़ा है। हेलो, ए जी, कहाँ हो? अरे हम एम्बुलेंस लेहे आवत ही, एम्बुलेंस वाला रास्ता भुलाई गया रहा। बताओ का बात यह है? अरे भैया के लगे एको रुपया नाहीं है, तो दवाइया इलाजवा कैसे होए अम्मा का रुपयवा का? रुपया काहे चिंता करती है, रुपया तो हम लेहे आई। तूका जब साइकिलिया बैठाएन तबे झोरवा में रुपयवा धइ लेहेन है। हम लाखन रुपया लेहे आई, ओकर टेंशन न ल्या। अम्मा के पीछे जवन लागे तवन लगाई देब, खेत बेच देब आपन। अरे हमार महतारी बाप ना रहे, हमें पता है ना महतारी बाप के कीमत का होत है। परेशान न होए भैया, कहि दा तैयार होए और लइके बहरे दुआरे पहुँचत जा, हम जुरते आवत ही। ई रहता भुलाए गए है, नहरिया पे लइके ही। ठीक है जी, चला, तोहर जीजा जिम्मेदारी लेत है, अब तू टेंशन न ले भाईवा, हमरे रहते हुए तुका दुख न होए। ए भौजी, एक गिलास पानी पियाए दब, जुरते भाग लेहन, पनिया नाई पिए रहन। लावा काजू कतली दई दे, खाए ले बच्ची हमार। यह आए, हम अमीर बिटिया के चक्कर में इनके कबो कदर ही नाई केहन। इनके कौनो गरीबी नाई रही, बस इनके फैंस फूसी ना आया है, खेत बारी लिखावत रहत हैं। ये सब सही के धनी हैं, वे तो दिखावटी हैं, लेकिन उनके पीछे हम इनके लड़कन के, अब इनके कबो कदर नाई केहन। यह आए, वह साथ देत है, जेके बारे में तू गलत सोचा। यही लिए कबो अमीर देख के या सहारातू देख के ना उछलत जाया। हमें करनी की सजा मिली, हमार बच्ची के साथे भेदभाव केहन वह आए। हम कितनी बेकार महतारी रहन। अम्मा पागल होइ गया है, कोई अपने बिटिया के साथे थोड़ो भेदभाव करन। अरे वह शहर कहर में रहत उनके लिए वस करती रहू, हम गांव देहात के हमरे लिए यस करती रहू। अब देखें आप सब हमरे नंद के महानता, कि इतना जाने के बावजूदो कभो यह बात के लिए झगड़ा लड़ाई नाई की। इतनी ये हमार महान यहाँ नंद कि मुसीबत में साथ दी, घर के काम में साथ दी, सब कुछ दी, और इनके साथे भेदभाव होत रहा। आप सब बताइए वीडियो कैसा लगा, लाइक कमेंट करिए।